हे बाबू, निकल, निकल का। चुप सारे। इनका। हे बाबू, निकल, निकल का। का भाई यार बेटवा, कब से बतावत है? हाँ? गाड़ी चला। तू गाड़िया चलाऊ का? हाँ। किराया पर आया ना? हाँ, चला, ले आओ, चलाई ले तू। भैया। हाँ, चल भैया। भैया। चला। गरवा लगा बा। का भा बे गाड़िया में? पता ना बाबू। यार, बिगाड़ दिहा गाड़ी। नहीं बाबू, कुछ ना करे, अपने आप बंद हो गया। खड़ी करा, देखी का भा। यार, सब कुछ ठीक है। बाबू, ई कैसा पंप या? हाँ? ई कैसा पंप निकल गया? अरे बेटवा, वो ये ले है। देखा, यार। अरे यार, लागत है का भाई, है यार, का कह दे बे गाड़िया में? बाबू, कुछ ना करे, अपने आप बंद हो गया। हैं? बहुत चबिया, चबिया है। चबिया करी? हाँ, पता है। यार, रुक जा, फिर से मारी। काव कइ देहे बे गाड़ी में, हाँ? ये काव कइ देहे बे गाड़ी में, हाँ? कुछ ना। हाँ? साहब बदतमीज होइ जाता है। काव कइ देहे गाड़ी में? इनका सारन का गाड़ी दे दे, चलावे का बेकार कइ दे। चल ठेल, लइ चली बनवावे। चल ठेल। हे भैया, रुका, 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 रुका। यार, ये कहाँ ते का तो गाड़ी का यार, ये लौंडो हमार बिगाड़ दे। यार, का जानी का यार, स्टार्ट ना होता यार, स्टार्ट कर दे यार, तुम यार, देखा गाड़ी का। कौन गाड़ी से थोड़ी है? अरे यार, देख ले यार, गाड़ी वाड़ी चलावा था। ना यार, देखा था, ठीक चल रही है। चला ठीक। यार, दुकान उकान जाना था भैया, कहाँ है? दुकान यहीं जा पे बनवा ला, जा पे। यार, बता दे यार भैया, दुकनिया हो तो यार ना। यार भैया, यार बतावा यार, दुकनिया यार। जा यार तू। अरे यार भैया, यार बताई दे यार भैया यार। बाबू, चबिया कहाँ पे ले तू? 20 किलोमीटर है, जा। ए बे, चबिया का कह दे गाड़ी में यार? कुछ चलेगा, हमको ना मालूम। चबिया का कह दे? देखो भैया, गाड़ी चलाओ ना कि हम भाई। बता, चाबी का हो गई? हाँ? ले ये चाबी। हाँ? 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 चाबी का हो गया? अरे, हरामी हो जाता है। चाबी हेरवाए, जा हेर के लेके आओ, जा। मोबाइल ले पकड़ा। कहाँ रहा बेटो? अरे तू देखी हमार नालायक बेटो, हाँ यार, चला। तू देखी हमार नालायक बेटो, कब से सुधर गए बे? हाँ? चल। ये 20 किलोमीटर आगे जा, दुकान है, गाड़ी बनवा दे। चला ठीक है भैया। ठेल दे। अरे ठेल। अच्छा, ब्रेकिया छोड़ा, यूट्यूब चला। ठेल। ठेल। 1 सेकंड। ठेल दे। थोड़ के ठेल, ठेला है, अब तो ठेला और चाहे थोड़ तो। ब्रो, तू गाड़ी के लगे रहा, हम जाते हैं मिस्त्री भेजे हैं। हाँ। यार मिस्त्री यार, वो गड़िया यार देखा स्टार्ट ना होत क्या यार, बेटौना आ जा, चला जा तो। देखी का भाई, हाँ। बैटरी पहले नंबर कहाँ चली गई है आगे से? कौन बैटरी चली गई है यार? सेल्फ काम ना करते। हाँ। हाँ। और? और पहले कुछ भी देखते। ये काम मिस्त्री है ना, तो? ऐसा बनावे के करे हो, जाने? हाँ। हाँ। ठीक है, बनाई दे फिर। हमें सब बैठा तही है। अच्छा, पानी पिया। सामान देता हूँ। रुक जा बे, हमें यार बेटवा यार, हियाँ का करता? जा गड़िया में देखा ना सार और कुछ कहि दे। जा, वहीं गाड़ी के लगे रहा, आया ना। एक सेकंड। गाड़ी चलावे के नहीं, गाड़ी चलाए लेती। दे बेटवा, यस गाड़ी स्टार्ट होत है। गड़िया तो बन गया बेटवा। अच्छा, अच्छा। अबे चला ले। लागत है सारे बपवा पुतवा चूना लगा देन, गड़िया लेके चला गए। का बताई सारे, इनका बहुत चालू है दोनों। भैया, हियाँ जौन मनइवे रहन, कहाँ गए? अरे भाई, वो तो वाडिया चला गए। वाडिया रहे गए? अरे यार, गाड़ी बनवाई से। तो गाड़ी बनवाई भाई, तो जौन हमें काम करा है ना, अब निकल रहे हैं हम काम, हम तो यही गाड़ी बनवाते हैं भैया इसे। अच्छा। ठीक है भैया। सारे वहाँ दोनों मिली। ए, रुक बे, रुक, रुक। हाँ भैया, का भा? कहाँ जा रहे रे गाड़ी लेके? अरे यार, चबिया रहा इधर। का कही? हाँ। हम कहे यार, देखी गड़िया बन गई कि ना? हाँ, एकदम सही चलती है। हाँ, हाँ, एकदम सही चलती है। हाँ। कै रुपया भाई? एक 250 रुपया। कितना? कितना भा भैया पैसा? 1000 रुपया। यार, काव करे, हमें जौन 1000 रुपया होइ गया। अरे यार, देखिए, सेल्फ काम करे ला। अरे यार, यार, तू काव करे यार? कब तू काव बिगाड़ के है रहे हमें? हाँ? हाँ? यार, का बनाया? दूसर बैटरी लाग। हाँ। या ये देखा, यह चीज दूसर लाग। हाँ। दो ही हो गया। हाँ। ओकरे बाद ना स्टार्ट हो। यार, ये तू यार, 1000 लग गया था। बैटरी ये कितने की मिलत है? यार, बहुत महंगो रहा यार तू। बैटरी ये 700-900 रुपये की लागत है। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। हाँ। अपन खर्ची ले अभी है। खर्ची का, वो सब तो साफ हो गया। भाई, चुप रहो, फालतू ना बोला कर। है नालायक। लावा यार, पैसा दे, हम जाई, आप काम करी। यार, हमरे पास 50 रुपया रहा है। तो गाड़ी खरीद ले। तबे कैसे गाड़ी खरीदे? ना, ना, पैसा गाड़ी ससुरारी किया है। ससुरारी गाड़ी एक दिन कहूँ ना दी। ओकर से खोल ली, जौन लगाई यही बैटरी वैटरी। का? का? जौन बैटरी वैटरी के लाग। अरे बेटवा, इनका समझावा हमके यही। बतावा। बोल। यार जानता है? हाँ। ऐसे ठीक है, 4000 रुपया हो गया। हमें बेटौना के ले, अपने नया काम करवाई। ठीक है, जब 1000 रुपया हो जाए ना, हाँ। हम अपने बेटौना के लिया ले जाओ। हम अपने बेटौना का लिया ले जावा। भाग लेता है। हाँ? कहाँ बेटौना भाग जाता है, कहाँ तू आए, बतावा यहाँ हमको। ए बेटवा, ए, रुका यार। अरे यार, अब वो चला गया, का बताई यार हम। यार, ऐसा करा, हमें जाई जा यार। नाहीं जा। पैसवा आवत जात लाई ले है यार। नाहीं यार। लाओ यार, चबिया जा। नाहीं, चाबी तो ना खोल दे। हाँ? यार, चाहते पैसवा लाओ, दे दे। नाहीं यार। संगे तक ले लाइक पैसा वैसा दे देबे, हैं? चलो, लाओ, ठीक है, चले जा, जा। जा। हाँ। जाते ही, हैं? ठीक है, जा। बहुत बढ़िया। ओ, रुक जाइए, रुक जाइए। वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। अब मिलते हैं अगले पार्ट में।